अरे हाली चल के राशन लइके आवा। बड़ा वजन लागत है यार, लागत है पूरा सामान यहीं रखे, खोले दो तो बताई पहिले। हैं? अरे, अरे, ई तो चाउर हो रे। भयउ बर्बाद गजोधर, का करे गए रहो पैसा लगावे? एक मन कहिस रहे कि पैसा न लगाओ, लेकिन तुहार दूसर लालची मन जौन है, ओकरे अंदर चार बित्ता क लालच तो रहत है। उ फाट से कह दिहिस पैसा लगावे क, अउ तू लगाई दिहो। अब लियो, बर्बाद होइ गयो। ए भइया, किशोरी लाल, अरे भइया हो। का बप्पा? अरे दादा हो दादा। अरे, एक का बा, काहे चिल्लात ह, पानी लाई? पैदर चलत चलत थक गेन, पानी का लइहो, बर्बाद होइ गयो। हाँ, का सब बिलाई गए, सब डूब गए। अब का बताई दी? कवन पहाड़ फाट पड़ा बप्पा? पहाड़? पहाड़ नहीं, मुसीबत के पहाड़ फाटा है बच्चा। हाँ? मुसीबत के पहाड़। का बा, कुछ पैसा वैसा नुकसान भवा का? जतना पैसा धंधा में लगाए रहेन, सब चौपट होइ गए। हाँ? कंपनी भाग गए पैसा लइके सब। भाग गए? अब लियो, अब भिखार भयो, अब कुछ नहीं बचा है, अब हमरे लगे तो कुछ नहीं बचा है। कुछ नहीं बचा, तो खावा पिया का जाई बप्पा? अरे अब का बताई, का खइहो पीहो, ई बतावो, तुहे जौन हम पैसवा देत रहेन धरे क, का धरे रहो गल्लकवा मइहाँ? गल्लक मा? हाँ। ए बप्पा, हमें कई रुपया देत रहो गल्लक मा धरे कइहाँ? अरे कहियो 2, कहियो 3, कहियो 4, कहियो 5 रुपया दे देत रहेन, तब मने कुल खाइन लेत रहो। कहत रहेन, 2 रुपया दीत है तो 1 रुपया धरा करो, तो वका धरत रहो कि नहीं? ए, तो वका लाई थे, दिखा दी थे तुम्हें। लावा भाई, देखी कुछ हुए हुए तो। लाखों रुपया डुबाई देउ अंते आओ, हम आए हुए गुल्लक खेले। अरे अब का बताई भइया, हमार एक मन कहिस कि पैसा ना लगाओ, लेकिन जौन दूसर लालची मन है, उ कहिस पैसा लगाओ, ओकरे चार बित्ता क लालच है ना। हमें कते साइकिल लाई नहीं देत हो, कहे थे वो पैसा लग जाए तो बढ़िया है बाबा। साइकिल का करी हो, पैदल चलो जाओ, गल्लक लइके आओ, देखी कतना पैसा है, कुछ खाए पिए के व्यवस्था होए, नहीं तो भूखन मर जाबो। जवन रोज चाय गटकत रहे दूध के साथे, अब उ चाय ना मिल पाई। अरे राम हो राम। यहो पैसा दिहा रहे मांगे लिए तो है। अब बताओ, इन्हें पैसा के बहुत काम है, हमें कुछ मिलता ही नहीं है। 10-10 रुपया बटोरे रहन, आज वहू मांगे लिए था। अरे का भवा? ले देखब, यही दिहो रहा तो नहीं है। हाँ, है तो कै रुपया होई? अरे हमें का पता बप्पा, जवन देत रहे सब यहीं धई देत रहे। हाँ, कहियो 20 दियो, कहियो 10 दियो, कहियो 2 दियो है। अरे मने खाए वाए तो नहीं लेत रहे हो? नहीं बप्पा, खाए ना है, हमें साइकिल लेके रहा। तो लिया फोरा, फोरा देखो कितना है, यहीं फोरा पटका, तो साइकिल पटका ले लेबो बप्पा? अरे साइकिल लइ दे भाई, तुहका साइकिल खत्ती परेशान करिया हो बिल्कुल। हैं, यहाँ खाए खत्ती कुछ बचबे नहीं करा है, साइकिल नहीं है। अरे हाली चल के राशन लइके आवो। अरे। पैसा तो ढेरे है, बटोरो एका, अब एक महीना के राशन भरे पैसा होइ जाई। राशन? हैं? पप्पा साइकिल ना लइ देबो? अरे साइकिल लइ देबे हो, साइकिल के रट लगाया हो बिल्कुल तू एकदम से, हैं? कोई 1 रुपया मेला वेला में गए हैं, खर्च नहीं करा है, वैसे चला आए हैं बिना खाए पिए। अरे तो मेला में कहूँ पैसा खर्चा करा जाता है? मेला देखे वाली चीज है, मेला जावा करो और देख के चला आवा करो। देखो, देखो कै रुपया है बप्पा। हाँ, रुक जा, देखी थे हो। ए। ले लो। धरो, धरो, धरो। 1, 3, 5, 7, 9, 11, 200 रुपया है, 210 रुपया। और चलो, महीना भर तरकारी तो आइन जाई। ऐसा करो कि चला जाओ बाजारे, और बाजारे चला जाओ, और हुआँ से एक महीना भर के तरकारी ले आओ, और देख लो, अब वो पैसा बचा नाई है, तो खर्चा बहुत हिसाब से करे के पड़ी। तरकारी सब्जी लायो तो, लेकिन ओका लुकवाए के रख्यो, फालतू ज्यादा बनाई ना, अतना ही बनाए कि पूरा महीना चल जाए, और अगलो महीना होइ सके तो चल जाए। ठीक है, ला लिया, आई चला और का। अब देखो, जहाँ दुई कवर खात रहे हो, वहाँ अब एक्के कवर खाए के शुरू कर दियो। और चाय पर बनब बंद, चाय अब ना बनी, जान पायो। चाय के जगह पर यहाँ हम सुबेरे सुबेरे पानी गरमा के दे दिया करो, हम चाय समझ के पी लिया करबै। अब जान पायो? पप्पा, तू तो पी लेबो, हम्मे का होइला, अच्छा लेके आई सब्जी खावा, भूख लाग है हमरे। हेलो, पकड़ो। और सुनो, ये एक बात और सुन लो हमार। हाँ? अब देखो, ऐसा है कि खाना बहुत नाप तौल के कहि देहो बनइहैं। हैं? नाप तौल के? तब बप्पा 200 रुपया और दियो। अरे ऊ काहे 200 रुपया दीहो? अबही है 200 रुपया खाली है सब्जी भरे, और कहाँ से लाई बतायन तुहें, बर्बाद होइ गएन, कुल पैसा खतम होइ गवा, कंपनी भाग गई, तब्बो 200 रुपया मांगत हो। अरे पैसवा न देबो तो तरजुइया कैसे लेबे? अब का कहत है वो बटखरवा? हैं? अरे तराजू बटखरा का करिहो हो? अरे बप्पा, बटखरवा तरजुइया न लेबे तो तौला के महन जाई, तो नपिहे तौलिहे कौन मेरे बाप? तोरी की। अरे मने नाप तौल के मतलब जैसे अपने हिसाब से देख लेव, जितना रोजे बनत रहा वैसे कहि देव कम बनवावे भाई। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। और का? हम तो भर पेट खाबे बप्पा, तुहीं उपासे मरो, हमसे नहीं मतलब। अरे नहीं, जहाँ चार कवर खात रहे हो, अब दुइये कवर मिली। अब जाओ हाली लइके आओ सब्जी वब्जी। नहीं ले जाओ, पैदल जाई, पैदल आई। अरे तो बप्पा तोहार पैदल चल सकत हैं, तो तू नाहीं पैदल चल सकत हो? साइकिलिए, साइकिलिए, लॉटरी के टिकट लाया है, लॉटरी लाग गए तो साइकिल ना, मोटरसाइकिल मंगाई देबे। परेशान करे रहत हो एकदम से तू, हैं? बप्पा हमरे बड़े हिसाबी हैं, जय रुपया दिहिन रहा, ओतनन के सामानो गिनाई दिहिन। सोचन ना कि बाजार जाइत है, मिठाई खाबे, समोसा खाबे, लेकिन देखो, 1 रुपया नहीं बचा, वैसे जे झूर मुँह लेके गयन रहा, वैसे वापसी चला आयन। वाह रे बप्पा, हौ बहुत कलाकार आदमी तू यार। इतना हिसाबी ये बनत है, इनसे बड़ा हिसाबी कहिया बनबे हम। दिमाग लगावत है बहुत। ओ बप्पा, बप्पा, दरवाजा खोलो। आइ गयो? हाँ, आइ तो गेन बप्पा। जवन बताए रहा तवन सब सामान ले आए हैं, 1 रुपया बचा नहीं लेकिन। अच्छा, तनिक देखावो, का का लायो? देखो, लौकी है, तरोई है, भिंडी है, बोड़ा है, आलू है, टमाटर है। अब देखो, एक महीने के सामान है। अब यमहन महकी आधा सामान लुकवाई दियो, आधा ही सामान कहि दो चलावो महीना भर, और बाकी अब बचा आधा सामान अगले महीना चली। तनिक हिसाबी बढ़िया वाला तुहू बन जाओ ना। ठीक है, और कतौ भुसैलन लुकवाई देत है, आलू और प्याज। हाँ, हाँ, अब जहाँ लुकवाए पाओ, तहाँ लुकवाओ। अब तुहार जिम्मेदारी है, जा। हैं। अरे राम। अरे राम हो, अरे राम, अरे राम। ये का हुआ? अरे दादा रे दादा, ई तेल के महन धई दिया। ए किशोरिया, ए, ए, उठ, उठ, उठ। पापा, उठ। का होय? एमे पानी धरे कि त ई तेल धरा जात है रे? एमे तेल कैसे भरे थे? हैं? अरे बप्पा, अरे तू तो दादा। कह रहा कि सब सामान लुकवाई दिहो, तो पानी निकाल देना, मैं तेल भर दिहन। अरे तो मने बतावे के नहीं चाही, हम पिए गए रहन, हम तेलवे पी लिहन। ई तो चटर चटर होता। पानी ले, पानी ले बप्पा। हाँ, ला, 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 पानी ला, पानी ला, हाली लेके। अरे राम हो। रुको। ये ले, बगली नल लाग है तब। अब बगली नल लाग है, बगली मटका काहे रखवाया है? हैं? कौनो देखत तो नहीं है। लाओ आज इनके पूरा घर साफ कर देखे और लूट के निकली बताइए। चलो अंदर। ए, ई के हो बप्पा? के हो भैया? नहीं जानत हो? हम कल्लू चोर होई और पूरा माल अंदर से बाहर निकालो। हाँ, लो। थू। थू। हाँ? अरे यही का करत है? हाँ? अरे तुहे तो कहे रहा कि अंदर से बाहर निकालो, तो हमरे अंदर बलगम है, वही बाहर निकाली थे, ले जाओ। हाँ, हाँ, नीक करो भैया, नीक करो। हाँ? नीक करो? तदे अब बापो पूतो का जवन लाठी मारब कि पूरा दिमाग ठिकाने आ जाए। जतना अंदर पूरा सोना चांदी रुपया पैसा है, सब 2 मिनट के अंदर निकाल लेके आओ, चाबी दो अपने लड़का के लेके आवे, नहीं तो मारा, मारा तुरंत। भैया, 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 कल्लू चोर भैया, कल्लू चोर भैया, देखो, हम पैसा लगाए रहनु, कंपनी भाग गए, हम बर्बाद होइ गए, अब हमरे कुछ ना है, जाओ तू, तोहरे एक सेठ का हम बताई दे ना, बहुत अच्छे तरीका जाने थे, 5 लाख सेठ का लूटे बैठा है, तो हमें बतावत हो, पूरा माल निकला के नहीं? चाबी दे लौंडा, चाबी दे। जा निकाल, फट दे निकाल। नाई मानी, ई नाई मानी, जाओ, जाओ, ले आओ घर में की हेलो, चाबी ले लो, जाओ, जाओ तिजोरी ले आओ, बैठ। नहीं तो मार डारी। इधर बैठ, इधर बैठ। जाओ, कौन सांस निकालो? चुप, चुप, चुप। हाँ, मारो ना, मारो ना भैया, मारो ना। एकदम साइलेंट। हाँ, हाँ, चुप, चुप, ले लो, चुप पप्पा, रहो। लो, हाँ, दे दो, दे दो, ले लो भैया। दे दो, ले जा, दे दो। हाँ, हाँ। बड़ा वजन लागत है यार, लागत है पूरा सामान यहीं रखे, खोले दो तो बताई पहले। हैं? अरे, अरे, ई तो चाउर हो रे। ए, तिजोरिया में चाउर का करे रखे रे? पूरा माल कहाँ है, ये बताओ पहले। ये चाउर गोहूँ हम ले आए ना? अरे, कल्लू भैया, कल्लू भैया, जब तुहैं हम कहे रहेन, हमरे कुछु ना है, बर्बाद होइ गएन, नौबत अब इहे आइ गए, अभी चौरे हमरे लिए सोना है, का करी भैया? हाँ? तो अब कुछ ना है बच्चा हमरे लगे, जाओ ना है बाबू हमरे तो लगे। हम मैं समझावत हूँ, तो आज लोग के हम बहुत अच्छे तरीके से जाने थे, जौन माल रखे हो सब निकाल दो, झूठ बोलबो तो भाई गटे काट दियो। अब देखा था भैया, हाँ। जब तुहैं तिजोरिया ले जा भैया, ले जा, ले जा, तिजोरिया ले जा। अरे तो हम चाउर गोहूँ का करबै रे, उ तो हमरे घरे पैदा होत है, मरे साले दलिद्र होइ गयो, सेठ के नाम पर कलंक हो तो। हाँ, एकदम तो हो भाग चंद रे, मने तिजोरी में ई चाउर गोहूँ के रखत है, ई तो हमरे घरे पैदा होत है, हम ना ले लेते। एकदम मैं चले चौतिया चौतिया ही रह जाबो, नेच के नेचे सेठ के नाम पर तो तू कलंक हो एकदम मैं चले थे, बस। हाँ? ए, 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 ए। हाँ? लागत है गवा, गवा। अरे बप्पा, अरे तुम्हारा तो चूतिया भगचोन्हर बनाइगा। हाँ, अगर हम्मे कहते तो अब उन्हें दिखा देते निकाल के कि चौरा के अंदर वह रखा है माल। हाँ? ले दिखाए उन्हें सार कहीं है। अरे, रुक, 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 रुक। तो ज्यादा बुद्धिमान ना बन, ठीक है? अब तोर बुद्धि हम देख लिहन, बहुत ज्यादा काम करत है। तनिक देखाओ कहाँ है सामानवा, तनिक देखाओ भैया तो। यही में तो सब रखे ने, देखो या। ए, यह देखो या। हाँ, हो रखा तो रखा है। आउर, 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 आउर। यही में सब रखे हैं। हाँ। ए, यह देखो या। रखा है। लुकवा दे, लुकवा दे, नहीं तो अब्बे कहूँ देख ले तो मामला गड़बड़ाई जाई। पूरा सामान है नीचे रखा है बप्पा। हाँ, आ केहू से बतायो ना तनिको भर। नहीं, नहीं, तो कोई ना चोरी बताई। होइ जाई तो यह इतना बचा है, यहू चला जाई तो बर्बाद होइ जाबो। ठीक। हाँ, हाउ तू बहुत बुद्धिमान मनई। तो हम तोहरे बुद्धि के मान गए भैया, आज तुहसे बुद्धिमान आदमी खत्म है। ठीक है। हाँ, तू ही तो एक हमार बुद्धिमान लड़कवा हो, हैं? लइ जाओ, एका धइ के आओ, घर में धइ के आओ, हैं? अरे राम हो राम, बची गवा राम और राम, ये हमरे लड़का के बुद्धि हुआ काम कई गवा, नहीं तो आज तो गए रहन, खत्म होइ गए रहन, बर्बाद होइ गए रहन, तो गजोधर के थुम नहीं रहि जाते हो। अरे राम, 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 अब सूते देव तनिक चैन से। ओ हो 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 हो। आह। बप्पा हमरे एकदम चूतिए हैं। एक चक्कर सामान लुकवाएन रहा तो डांटिन रहा, ज्वारी हाथ मारिन, अब आज लुकवा है तो बड़ा तारीफ करत हैं। ये हमें लगत है बुढ़ाए गए, इनका दिमाग होगा पुरान, खसके वाले हैं ये। और बप्पा खसके लेटे दे बताई। ए, खटिया एक ठो लावे खाए अब। अरे राम हो, सुबेर होई गवा, पेपरवा आई गए होई, चली दिखी लाटरिया हमार का भवा। चल के देखी का नंबर उम्बर लागा कि नाय लागा। अरे राम हो। खुल जाए मालिक, बनाई दो, बर्बाद तो हो ही गया हन। ओ हो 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 हो। कहाँ है, कहाँ है, कहाँ है ये? यह मिला। हाँ, नंबर मिलावा जाए। 225599, आखिरी नंबर 88। अरे राम हो राम, बन गया, बनाई देहो, बनाई देहो भगवान, बनाई देहो। बहुत बहुत लाख लाख शुक्रिया। अरे भैया किशोरी, ए किशोरी, अरे का भाई हो, अबहीं तक नाई आयो तू बहरे, का बताई? अरे बप्पा, हाँ? ये लो। का लायो? ये लो, का लायन है? चाह कहे रहा, चाह लायन है। अपने कहा तो कि गरमाए खाली पानी ले आओ, चाह बनाए के पी लिए बे। अरे एका कुल बहाव बहार जाए, हैं? और मंगाओ बढ़िया दूध, अब बनावो कड़क चाय पिया जाए। हैं? हाँ। पैसवा बप्पा, अरे, गुल्लक में नाई है, माल फोड़ा अरे देता। पैसवा छोड़ा, या देखो, देखो, हैं? या देखो, लॉटरी लागा, अब फिर से अमीर होई गवा के भैया। अरे हाँ बप्पा, ये तो यही नंबर छपा है महन। हैं? 14, 15, 18। हाँ, तो हाँ? ऐसा करो, चलो, चलो, घर में चलो, बताई थे, हाँ? चलो, दूध, दूध लेके आओ। दूध अब, ना। अब आज से कंजूसी बंद, एकदम कंजूसी बंद। जाए बढ़िया दूध लेके आओ, चाह पिया जाए। मलाई वाला? मलाई वाला लेके आओ, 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 घर में आओ, पैसा दी तुम्हें, आओ।